सुनत हो चुन्नू पापा, आज तोका कुछ पता बा, त्योहार है। तो का करी, फांसी लगाई लेई? तू तो हर समय मरे मुरा की बात कर रहा था। तू कहना क्या चाहती है, थोड़ा साफ साफ बताओ। तू अबे हमार बात ना समझा, दीपावली के दिन है, पता बा कुछ तोका? त्योहार के दिन है, दिन अपने हाथे से ले आवा, हमका जहर ले के दे दे, खाए ले मर जाई। चूतियापा जिन करे, जानता बा, मुड़िया उतार चौराहा टांग देबई। बहुत देर हो गई तोर बकवास सुन सुन, इतना हमरे पास टाइम नहीं, बता देता है। अच्छा, अपने काबू पावे पारे हमका। कब, कब? बोलत हूँ। अरे चुन्नू मुन्नू, जितना घरे कुल दरवाजा है नी, खिड़की कुल बंद कर दे। आज घरे के सफाई साथे ना तोरे पापा के सफाई कर देबई। जा बंद करा कुल। ठीक। आप पर हाथ नहीं उठाता, इसी का तू फायदा उठा रही है। आज हम सोच रहे थे कि आज दीपावली का दिन है, कोई कलेश ना हो। तू कहना क्या चाहती है, बता। देर से बोलते तोर समझ में ना आवत है, एकदम प्रचंड चूतिया है का तू? हाँ, हाँ, आज दीपावली का दिन है, इतने बाल खुले मत रख, नहीं कोई रंग डाल देगा। आज होली के त्योहार ना हो, क्यों रंग डाल दे। और खास बात, तू दारू पी के जिन आया, पिए के बाद तोहार याददाश्त खो गया था, जितना मेहरारू देखा तो कुल छेड़ लिया था और अपने मेहरारू तू भुला गया था। दारू पिए के बाद तो कुछ समझ ना आया, तू का का करे लगा था। अच्छा, वादा करता हूँ, अब आज के बाद दारू नहीं पीऊंगा। अगर दारू पी के आए, जान लिहे। हमारे नजर जितना जल्दी हो पाओ, जाके दोनों घरे के जाला साफ करे, ओकरे बाद तू अपन सड़ा हुआ शकल दिखाए। जा निकरा तुरंत ही। जात ही। अरे मम्मी, जब तोहसे पापा इतना डरात हन, काहे को उनका दरुई छुड़ाए ना देतू? तोहार बाप पियत ना है, तब तक हमसे कायदे से बात कर। जब पी लेत ना, हमरे बापो के बाप बन जाता। लेकिन जानता तू, अपने बाप के ना नजर लगा के ध्यान रखा करा, नहीं तो कतौ कोनिया के पी लेही ने, जान लिए तोरे से हम बुरा हाल करब। पीने से क्या होता है मम्मी? पीने के बाद क्या हो जाएगा? पिए के बाद ना भूकंप आ जाए, गजनी बन जाते, लाल गजनी। मम्मी, भारती के बेटवा पटाखा जलावत है, हम तो ये खाली बैठा है, हमहू पटाखा देवा, हमहू देवा। तो हमसे क्या कहा, तो जा अपने बाप से कहा है, वही बाटे न, हमसे क्या कहा, हमें लगे 1 रुपये बाटे। इसका बाप तो पटाखा दिला देगा, मुझे कौन दिलाएगा? अरे तोहार बाप उनकर बाप अलग हैं, उन्हें दोनों जने देवाएंगे। अरे मम्मी, अब हम बड़ा हो गए, हमका 2000 पटाखा देवावा। ना अगर 2000 ना देवाबू, हम जाब बाबू के दारू पियाई देब। अरे बेटवा, तोका हम 2000 पड़ाका ना, तोका हम 5000 पड़ाका देवाब, लेकिन अपने बाप के तू दारू जिन पियाया। ठीक है। ये हमरे पास रॉकेट बम बा है। हमरे पास तितली बम बा है। अगर तोरे पास बम बा तो हमरे पास आइटम। तोका जरूरी है हमका घसीटे? आय? आय? के सामने ये सब बोलब जरूरी है? मैं तुम्हारी बात नहीं कर रहा हूँ, मैं तो अपने बम की बात कर रहा हूँ। ये देखिए, अब एक जमाने में तुम आइटम बम थी, अब नहीं। पापा, पापा, हमका रॉकेट जलावे खातिर बोतल लाई द्या। हट, हम ना ले जाऊ। ए, सुना था ना, लड़के इतना जिद करता है, लाई जाए तन बोतल। अच्छा, हम जाते हैं। बैठे, लाई आवत। या का तू है? तुहन तो कहे रहू, जा बोतल लेके आवा। एक बार तो हम बोतल लेके आए। खाली बोतल मंगाए रहे ना, एकदम चंडाला ही आदमी यहाँ का तू। अब देखा, मैं का पूरा खत्म कर दे। ए, ए, ना, ए, ना, ए। एक समय में तुम लस्सी बम थी, अब इस समय में तुम पुस्सी बम हो, जो कभी फटता नहीं। अच्छा, तू जानता है, ज्यादा पी लिया, चला ओलरा घरे में, चल। अब हम जाब ना। अब काल तो हमका कहत रहे, प्रचंड चूतिया है। अब खाली पति बोले। काहे के? अब एकरे बाद तो अब तोका से के नाई बोले के बा। काहे के नाई बोले के है? चुन्नू हियाँ आओ, बहुत दिवाली में पैसे मांगत रहे। अरे, भाग यहाँ से, चल। ए भैया। ये करा के हुआ? हाँ, बाटन जा। अरे बाबू, आइए। जियत रहा बेटी, जियत रहा। तू ऐसे लड़की ढूंढ रहा है? हमार नैहर में लव मैरिज होई वाला रहा है। इनका लइए के हमको पल्ले बांध दिए, गजेड़ी भंगेड़ी के। तब बाटे बिटिया, ऐसे लड़किया पूरे उत्तर प्रदेश न मिले। और तोरे माई के आखिरी ख्वाहिश रही ही, ऐसे तहार बियाह होई। हाँ, ऐसे मिले जो नाला साला में गिरे पड़ रहा है। ऐसे दमाद तू खोजे है, ऐसे? और दामाद जी ठीक है? भगा इस बुड्ढे को, आ गया ये दिवाली के दिन खाने के लिए। तू, तोरे मन शांति मिल गई? अरे बेटा, मैं तुम्हारी पत्नी का बाप हूँ और तुम्हारा ससुर हूँ बेटा। क्या का है, हमार बाप है। ये तोहार बाप न होए, ये पाप हैं। ये दिवाली के दिन अइहैं, मुफ्त के रोटी तोरिहैं, का चली दमादे खिया, मुफ्त में खाई और झोली भरी चोराई के लेके चला जाइहैं। ये बुड्ढे के भगाओ ऐसे। अरे बेटा, एक बुजुर्ग की इतना ज्यादा बेइज्जती मत करो। लगता है तुम ज्यादा पी रहे हो, तुम्हें ज्यादा चढ़ गई है। ये सब घर की बात है, चलो। न कोई दमाद, न कोई बेटा। यहाँ से भाग हमारे घर से। जवन सेवा यहाँ करत ही, यही सेवा ना हम तोका बहरवो कइ सकी थे। पतली गली से तू निकल ले, निकला। अरे बेटा, मैं तुम्हारे पास बहुत आस लेकर आया था। सोचा था आज दीपावली है, चलूंगा, एक कप चाय पीऊंगा और चला आऊंगा और मुबारकबाद दूंगा दीपावली का। लड़की के यहाँ तो पानी तक नहीं पीना चाहिए था, तुम यहाँ मुंह उठा के चले आए खाने के लिए। चलो यहाँ से, भागो। मैं बहुत आस लेकर आया था। ऐसा है कि तुम सास को लेकर नहीं ले आए, नहीं तो साली बहुत बोलती है। कहता पापा, ये कैसे बोलता है ना? ये रात में ऐसे पी के आवत है ना, हम भूल जाइए, अपने दोनों बेटा ना भूल जाएंगे। भाग यहाँ से बुड्ढे, नहीं तो अभी देख रहा है, धोती में बम लगा दूंगा। वाह, तो खातिर करैया खीर बने, खाई ले तब जाया, और मम्मी खातिर ले जाया। अब हम तोका करेले खीर खिवाइत है। अब हम इनके देखत है बम, अब दगाउब। अरे तब। रहा दिया, अरे रहा दिया। तू ये से ना जाबा। अरे छोड़ दे, छोड़ दे मेरे बाबू के, छोड़ दे, छोड़ दे। ए! आए रहे ससुर के नाती फ्री में खीर खाए। ये तुसे पड़ाका जिन दगाओ जाना, पूरा घर धुआं धुआं हो गया, पता है इतना ही। जा को आर दगावा जा। ऐसा कर, अपने मम्मी का लहंगा उठा ले। साली जब से लाया हूँ, पहनी नहीं है। अटैची में तार के रखे हैं। का होए? हाँ? जानता अपने पापा को मोहल्ला में डाल पड़ाका दगा देता न जाए। इतना मारब कि तू एक दिन में सुधर जाबू। कितना शराबी पति मिले बा। आज मैं तुम लोगों को दिखाता हूँ तुम्हारे बाप की मजबूती। आज मैं खुद बम पे बैठूंगा। तोहार बाप लागत है बौराई के बा, पगलाई के बमे बैठे बात करता है। बहुत बोलती है साली, अभी मारूंगा ना तो चली जाएगी यहाँ से। देखो बच्चों, मेरे पिछवाड़े में कितना दम है, तुम लोगों को अभी पता चल जाएगा। हम बम धरते हैं, आप लोग खाली माचिस लगा देना बस। No, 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 no. Mummy, हमार पापा कहाँ गए? लागत है हमार पापा उड़ गए। हाँ? नहीं, तोरे पापा जाए शौचालय में गए। No, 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 no. पापा गिरा बाटे।